सन 1857 ईस्वी के प्रथम स्वतंत्रता संग्राम के परिणाम स्वरूप भारत में कंपनी का शासन समाप्त हो गया। अब भारत का शासन ब्रिटिश सरकार ने ग्रहण किया है। भैया। का बाबू? कैसन कुल कपिया कितबिया छीट का पढ़त है? इम्तिहान है हमार बाबू। इम्तिहान है? हाँ। कै में है तैं? 10 में। का रे सारे, तब तो तोर सेंटर कतौ दूसरे स्कूले में गा होई। हाँ, गए लो दूसरे स्कूले में। कैसे जाबे, कौनो दोस्त वोस्त लिया के जइहें तोर? नाहीं, आज पहिला दिन, तू चला हम्मे छोड़े। हम चली छोड़े? और का? ते एको दाँव हम्मे बताए? तब बतावत है ना। चल अच्छा, नहा खा लेत है, लिया के चलत है। तब तक लेट होइ जाई, 1 घंटा बाद हमार इम्तिहान शुरू होइ जाई। 1 घंटा बाद इम्तिहान शुरू होइ जाई? हाँ। रुक, हम साइकिल लेके आवत है, चलत है, तुरंत छोड़ देब। चला। जयशंकर प्रसाद का जन्म 30 जनवरी 1889 में हुआ था। जयशंकर प्रसाद का जन्म 30 जनवरी 1889 में हुआ था। जयशंकर प्रसाद का जन्म 30 जनवरी 1889 में हुआ था। सरऊ पढ़े लिखे होता रोज, तो आज याद करे क होत, जवन ई साइकिलिया बैठ के याद करत है। अरे बाबू, यही समय ज्यादा याद होला। अच्छा रुक, ये काली माई है, तनी गोड़ धइ ले, तब चल। ठीक बाबू। चप्पल ही निकाल दे और गोड़ धर, बढ़िया से मना ले काली माई से, बढ़िया नंबर से तोके पास करें। हे काली माई, हमें खूब नीक नंबर से पास कर दो। भाई काली माई, हमरे लड़किया के इतना बढ़िया नंबर से पास करू, तुरंते नौकरी पाइ जाए काली माई। चल जल्दी से, आओ जल्दी से बैठ चल, नहीं तोके लेट होइ जाई। चला बाबू। पृथ्वी पर 71% जल है, 29% स्थल है। पृथ्वी नीले रंग की दिखाई देती है। अरे भैया बहन, कितना दूर बा स्कूलवा? है ये बा स्कूलवा बाबू। चल ठीक हो, बस साइकिलिया खड़ी कर दे, चलत ही। ए, प्रवेश पत्र दिखाओ। ले, चेक कराओ, नकल तो ना लइ जाते। ई का ले रे? ई का हो? नकल लइ जाते सरऊ। पकड़, नकल, नकल लइ जाते, नकल लइ जाते सरऊ। नकल, नकल लइ जाते, नकल। नकल। भाग, भाग, सारे अंदर भाग, भाग। सरऊ नकल लइ आया है। प्रवेश पत्र दिखा दे। मार साहब, प्रवेश पत्र ना मिलल हो। ए साहब, हाथ जोड़त ही, रुका। अरे साले, प्रवेश पत्र काहे ना लाए? बाबू, स्कूल में 5000 रुपया फीस बाकी हो, ना देन। हे मार साहब, 1 मिनट रुका रहा, हम जाते ही एकरे स्कूले से प्रवेश पत्र लेके आवत हई। 5 मिनट के टाइम हो, जल्दी से लेके आओ, नहीं तो मार के भगाए दे। अरे हम तुरंत लेके आवत हई। 1 मिनट और बचा रे, तोर बाबू आवत ना तो के भगाए दे। ले साहब, हमरे लड़के के प्रवेश पत्र ले। ठीक हो जो। ई का ले है रे? ई का ले? ले, ले, ले। मार साहब, प्रवेश पत्र हमार दे। ले। किताब लेके जा रहा पूरी। कहाँ साहब? कौनो लड़का नकल करत बाटे, प्रिंसिपल साहब फोन करे रहेन। फोन कर रहे हैं? चल सही, चल। का रे सोनुआ? का भाई ना, नकल करत पकड़ान बाटे, लइ जात है जेल। जेल लइ जात है? तो सरऊ न प्रवेश पत्र लेके आया, न कुछ। हम दौड़ दौड़ के साइकिल भोग लाग परीक्षा देवावत है, और तू सरऊ नकल करत है। नकल करे बदे तो हम पढ़ाई लिखाई रहे। नकल करबे सरऊ तू? नकल करबे? इतना मेहनत सरऊ साइकिल चला चला लायक स्कूले।